हाँ? ऐसे भल बनाए ही भतारी काटो, भल बनाए ही कि हमरे सास का जहर पिया दिहिन, ओकरे बाद में पूरा धन जायदाद हड़प के धइ लिहे हैं। ऐसे भल बनाए ही। भतारा काटो का ऐसन करम करब कि वतना ले सोच ना पइहैं। हाँ, बताओ ले हाल, हमार लड़िका यही मा रोए रोए के, रोए रोए के दिन बिताए दिहे है। ये आजी सकट आइ गा है, हमहू खातिर एक ठो कच्छी बंडी लाइ दियो, हमहू खातिर एक ठो कच्छी बंडी लाइ दियो। उनके सरगहू सोना होइ गा भतारी काटो के रे। का होय बच्चा? आ? का होय? केका गरियावत है वैसे तू? काका, अबहीं ले हम नाई केहू से कहेन हा कि हाँ, हमार सौतेली सास होय, लेकिन आज जब सकट आइ गवा, आ हमार लड़िका एक ठो कच्छी बंडी खातिर रोए दिहिस, त हमार करेजा फाट के दुई टूका भवा है। हाँ। ए बच्चा, ऐसे ना होय, तब अपने सास और सौतेली सास में फर्के ना होय। हाँ, काहे खातिर फर्क भवा है? यही के लेखा कि जेतना वह अपने लड़िकवा, अपने नतिया पुतवा के मनिहे मोहइहे, तोहरे लड़िकवा के नाई मनिहे मोहइहे। हाँ, जब ले देखाई मान ना होई तब ले। लेकिन काका, हमहू सोचन है, अगर जा कहूँ आज वह गंजी लइके ना दिहिन हमरे लड़िका के, तब आज देखियो हम उनके साथे में कवन करम करब। हे बच्चा, कहे के नाई चाही, लेकिन आज बतिया पे आई गवा है त हम कह दिए हम तुमसे, तोहर यक्के लड़िका है, तोहरे आँखी के लुकड़ी, समझियो? तब ऐसन कुछ करो कि अपने लड़िका के अपने निगाहे तर रखो, ओकरे भरोसा पर ना रहो। बहुत देखे जरत है, बहुत देखे जरत है, कब पाई जाए चांस, कब पाई जाए मौका, कब ओका जान से मार दिए। हाँ, यही के लेखा हम इतना समझाए के जाइत हन तुहैं। देखो, हमरे बारे में कुछ कहियो ना अपने सौतेली सास से, नहीं तो उ हमरे ऊपर बिगड़ जाई। अरे बप्पा, उ तो हइये है, हम जानित हन ओकर खिलकतिया भतरा काटी कर, हम जानित हन। वह एक ठो कानी बिटिया, ओकरे बिटियावा के भई है कानी बिटिया, वही पे शंख बजावत हिन भतारी काटो। दिनहा रात लिहे फोन भिड़ी रहत हिन, दिनहा रात। जब कहूँ कह दिया कि हे अम्मा, तनी हमरे लड़िकवा के बलाए लियो अपने बगलिया, त कही, हाँ, हगे मुते रहती है, हरदम जब देखो जब नेटा पोटा बहाती है, के ओका खिलाई कुदाई? और ऐसे झटकार देती हैं हमरे लड़िका के। अरे, आज आपन अजिया होत तो ऐसे बहाय दियत, हैं? आपन अजिया ऐसे बहाय दियत, नाई चुम्मा चाटत, नाई खिलावत, नाई पोल्हावत। बताओ, हमें कितना सुन के दुख होती है। लेकिन यह कहा है कि अपने सास और सौतेली सास में बहुत फर्क होइ जाते हैं, चाहे जवन चाहे जे कह डारें। हाँ, चली बहिनी, घर ही चली, पहुँची नहीं तो ई ना होए हमरे लड़िकवा के साथे में कौनो बहुत भारी दुर्घटना कइ दिए। हाँ, बहुत भारी दुर्घटना करे वाली ही, तब बैठ के हियाँ से हुआँ पंचायत करत ही, सभा लगावत ही, भतार काटी, न मरत ही, न उछिंदिर होवत ही। यह नहीं कहती है कि हाँ, 4 साल जाए के अपने बिटिया के हियाँ रह लियाई, ठिकाना लगबे नहीं करी, तब कहाँ जइहें भतारी काटो? हमरे ही कपारे पर तांडव करत हिन। अब हम ही कहाँ डुअल के जाई, जब हमरे सास के पूरा मालियत उठाई के गाज लिहिस, अपने कद्दा भर लिहिस। दहिजरी पुतवा मरी नाई जात है कि उछिंदिर होइ जाए। हाँ, महतारी ही त हियाँ हुआँ छछात ही, लड़िका के कौनो खबर रखते नहीं ही कि कौनो खबर चेत कौनो राखे। ओकरे बाद में ही कपारे पर ऐसे तांडव मचावत है दहिजरू के पुतवा। कहाँ, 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 कहाँ? अरे बिट्टी, केकर लड़िका होए इतना फिकर के रोवती है? हैं? केकर लड़िका हवे? हे माई, हम नाई जानती हो, उ जवन सौतेली सास नाई रहिन हमार, सौतेली सास बड़कनौ, उनके पतोहे के बेटवा होए। हाँ, तो वो गई हैं कहूँ अपन हाटे बजारे, कहाँ गई हैं, कहाँ नाई गई हैं, और वहीं अंगनवा में परा है, कबहिये से रोवत है, रोए रोए के ओकर नटई भर सुखाई गवा है। हाँ। अहि रे हमार बपई, त कहाँ गइन? कहाँ गइन? तोहार बूढ़ा कह नहीं पावत है कि कनिया मा लइ लिहे। 2-4 मिनट कनिया मा लइ लिहे त चुपाए जाई लड़िकवा, मने यह ठंडिया मा लड़िकवा के ठंडी लाग जाई कि नाई लड़िकवा के ठंडी लाग जाई। जाए रहियो माई, तुहू है। हाँ, यहाँ जानत हऊ कि सौतिन के पतोह के लड़िका हवे, त भला हमार सास उनके लड़िका का गोद मा लइ लिया हैं? कब्बो ना होई। हाँ, अरे कौनो गंवार जाहिल होतिन त चलो ठीके रहे एक बात कि लइ लियथिन, लेकिन इतना पढ़ लिख के बूढ़ा हमार गंवार बन जइहैं कि जाए के देखो, खिया पर भर हग्या है, खिया पर भर हग्या है, आ वहीं में छीछा लेदर मचाया है, जीव घिनाएगा। हम कहेन कि ना हेला तनी कनिया मा लइ ली, लेकिन हुआँ से फौरन नहीं हम भागेन है। हाँ। अहिरिया हमार पुतवा, तू यहाँ भुइयाँ मा परा हौ। के आखिर खटोलवा उठाए लगे, केकर हथवा गोड़वा जरि गए रहा, घूने लागे गए रहा, कौने केर हथवा पाए भतारा काटी रही जरी पुतवा वाली के, हैं? कवन उठाए के लइके गई भला मने बताओ, हमार लड़िका वैसे निखरहरवे भुइयाँ मा परा है, हैं? भतरा काटिन त चाहत हिन, चाहत हिन त हिजरी पुतवा वालिन के हाँ कब ओकर लड़िकवा मर जाए, कब हमरे फैलहराल पाई। ठीक है माई, चली चल तनी चूल्हा चौका कर दियई, अपन माई है भूज भरे ढारन सौकेरे जानत ही कि 8, 8:30 बजे चंद्रमा महाराज हुई जात हैं, त लेट होइ जाई त नाई ठीक परी ना माई। और रखा फोनवा, टाइमवा मिली त बदिया मा हम तोहरे लगा फोनवा मिलाई के तब बताइबे। हाँ। हाँ, हाँ, ठीक है बच्चा, ठीक है। सकट महाराज से तुहूँ माँग ले कि तोहरा अचरा भरी जाए। काहे न सकट महाराज से माँग लेती हो कि हमहूँ ऐसे भूखा पियासा रही, हमहूँ ऐसे पुजाई करी, भूखा सबके गोद हरा भरा है, हमरा गोद हर भर जाए। देखो वहीं ठौरवा ओकर सास नाई ही, लेकिन ओकर गोदी ई नाई है कि हाँ, उ नाई चुम्मे चाटे के पावती है। तो वैसे तुहूँ माँग लियो बच्चा, अपन फैशन बनाए नाई काम चली। ए माई, का करी, जब ऊपरे वाला नाई सोचती है, तो मनइवे का सोच पइहैं? मनइन के सोचे के बस का नाई है माई। हाँ, जब ऊपरा वाला साथ दियई, तो मनइयन के हाथ लाग जाई। यही के नाता त माई, यही के नाता त हिजरी पुतवा वालिन भतार काटिन, जैसे अंगना मा घमड़ैया करे निकरिहैं, तैसे ताना बोली मरिहैं। ताना बोली मरिहैं अम्मा, लेकिन तब्बो हम ऐसा करेजवा मिमुअर के और रहि जाइत हन कि का करी, एक्कै मुहरवा है, तब कहाँ जाबे घरा छोड़ के। हाँ। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। सभे मारैना जी, सभे मारैना। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। सास तना मारै, ससुयो तना मारै, सास तना मारै, ससुयो तना मारै, तनवा उहो मारैना, तनवा उहो मारैना, तनवा उहो मारैना, जेकरे हथवा मांगे सेनुरवा तनवा उहो मारैना, जेकरे हथवा मांगे सेनुरवा तनवा उहो मारैना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा तनवा उहो मारैना। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। सभे मारैना जी, सभे मारैना। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। भगवान दई दया के ललनवा तनवा सभे मारैना। देवर तना मारै, देवरनिया तना मारै, देवर तना मारै, देवरनिया तना मारै, तनवा उहो मारैना, तनवा उहो मारैना, जेकरे हथवा मांगे सेनुरवा तनवा उहो मारैना, जेकरे हथवा मांगे सेनुरवा तनवा उहो मारैना। जेकरे हथवा मांगे सेनुरवा तनवा उहो मारैना। भगवान दई दया के ललना तनवा सभे मारैना। जाए रहा बड़की जेठानी हिये, हमार लड़िका फेकर फेकर रोवत है, आ तनिक भर तू हमरे लड़िका का उठाए लेती अपने गोदी मा, तो तोहार जंगरा कम होइ जात। हैं? एतना दुश्मन होइगा है हमार लड़िकवा। अरे हमार ससुइया दुश्मन रही, तब का तोहार सास जान से मार दिहिन, हमार लड़िकवा नाही ना दुश्मन है। हे छोटकी देवरानी, तू जानती हो नहीं, सौतियली सास के ओतना ही कदर करा जाती है। सौतियली पतोह, सास के पतोह रहती है, तो ओका ओतना ही कदर किहा जाती है, जितना किहे लायक के हुए। समझियो? अगर एतना तुहैं खौफ रहा, तो तू आपन लड़िका अपने संघरी मा लइके जातिउ। केहू के बल पा नाहीं छोड़ के जातिउ कि केहू के बल पा छोड़ के चली जाओ, समझिउ? और ज्यादा गिबिर गिबिर आपन जबान ना चलावा करो। तोहर के नौकर चाकर नाहीं हुए कि तोहर के नौकर चाकर हुए, तोहर लड़िका खेलाई, तोहर घर अंगना बहारी। हाँ, आज के बाद आइंदा अइसन कहियो ना, नहीं तो हम यह बरता चैला मुँह मा खोस दिया भाई। चलित हन आज ओनहू भतारी काटो से हम पूछित हन, हाँ, कि जवन हमरे सास के हक मा रहा, तवन लाई के यही लंग करई, और हम कुछू नाहीं जानित हन। हाँ, भला मने बताओ, सकट के दिन है, ओकरे बाद सभे भूखा पियासा है। बाप रे दादा, यही मा हम कच्ची मछरी लेखा छटपट छटपट करित हन, छटपट छटपट करित हन, लेकिन भतारी काटो ना तो लाई के एक पाव तिल दिहिन है, और ना गंजी लाई के दिहिन है। हाँ, कि कौनो सामान लाई के दे दे, उहो सकट के पुजाई करी कि नाहीं करी। देख रे पतोहिया, देख है, हमार बात ते अपने दिमाग मा बैठाइ ले। आज वकर लड़िका 12 बजे राती मा, 12 बजे राती मा वही कुआं मा, जौन गउँवा के पछू कुआं है नाहीं, वही कुआं मा फेंके के है, समझे? ई नाहीं कि बूढ़ा हम्मे नाहीं बताई रहा, हम नाहीं जाने नहा, इतना तू अपने दिमाग मा राखे रहो। काहे कि वो भतार काटो बहुत गुमान किहे हइन, बहुत घमंड किहे हइन वही बड़ा लड़िका पाए, बहुत गुमान किहे हइन। हे बूढ़ा, ऐसे नादान लड़िका के जान लियब नाहीं ठीक परती है। हाँ, नहीं तो प्लास्टिक के कीड़ा परती है, प्लास्टिक के, समझियो? का कहत है उ लड़िकवा नादान? देखो, हमरे कोखी से तोहार मरद पैदा भई रहा, ओकरे बाद मा, ओकरे कारण हम ओकरे सास का जहर पियाए दिहन हा, वही के कारण कि कम से कम ओकर वंश नाई जागी, त हमार लड़िकवा त पूरे जायदादिया के मालिक बनी, यही के नाता, समझियो? और तोहार अभी कोख नाई खुला है, 4 साल होइगा गउने आयु है, त यही के लेखा बच्चा कब्बो तोहार कोख खुली त यह संपत्तिया के मालिक तोहरे लड़िकवा होई। हम नाहीं चाहित हन कि सौतिन के नाती यह धन के हकदार बनाई। हाँ। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का होय हो दुलहिन, का होय? कुछ तोहार घटै खंघा होई, तब्बे तू आई हो, नाही तो वैसने नाई अउतिउ 10 बजे राती मा आई। हाँ बूढ़ा, बतिया तो तोहार सही है कि कुछ घटै खंघा है, तब्बे आए ना। हाँ, ऊ काव कहते, सकटिया नाई भूखी है वो। तो भेलिया हमार कुकुरा जुठार दिहिस रहा, नाई है पाँच रोड़ी भेली दे देती तो बहुत बढ़िया रहत। पुजैया करे के तो होइ जात। इतने रतिया मा गयन दुइ तीन घरे तो मिलबै नाई किहा। जाए रहो दुलहिन, जानत ही कि दहिजरी पुतवा के बिटिया जवन ही नाई, हमरे सौतिनिया के पतोहिया बहुत करकच किहे ही, बहुत करकच किहे ही, बहुत डरामा किहे ही। यही के लेखा हम कुछु नहीं सकट के उजाई पुजाई किहन है। हाँ, इहे अपने जीव मा ठानेन है कि आज उनके लड़िका के हम आज के दिन उनका जिंदा नाहीं देखब कि जिंदा देख लियई। यही बैठ के संगठन करत रहेन है हमहूँ बड़की पतोह हमार। अहि रे हमारी मैया, उनके सास का जहर पियाए के मार डारी। अब जब आज घड़ी उनके पतोह के कोख खुलि गवा, एक ठो लड़िका घर मा घूमत है, तो तोहरे पचन के नाई हौसला है? हाँ, इतना तोहरे बड़ी निर्दयी होइ गई है। हाँ, हाँ, निर्दयी होइ गएन है, काहे कि यह संपत्तिया के मालिक हमरे कोखी से जवन लड़िका जनम लियई, वहै बनी। बाकी अहिरू गहिरू के लड़िका नाई यह संपत्तिया के मालिक बनी। हाँ, तो यही के लेखा उनका आज के दिन कुआं मा फेंकही के है। हाँ, चलो बूढ़ा, टाइम दिहेउ है, तो बस रखावा करो कि लड़िका कहाँ जाती है, का करती है। इतना खाली निगाह गड़ाए लियो। अरे हरजइनियो भतारी काटो, तू हियाँ बैठी है, तू हियाँ बैठी हो, लइके गई तोरे लड़िकवा के। तोर जौन सौतेलिया ससुइया ही, ओकरे बाद में जेठनिया ही, दुनहा मिली पकड़ के लइके गई हैं, घिर्रौते घर, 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 वही पछू कुआं के लइया। हाँ, कुआं के लइया। अब तू हथवा धोई के बैठ जाओ भौजी हमार, नहीं तो फौरन नहीं भागो कुआं के लइया। हाँ, ले दहिजरी पुतऊ जाओ, बहुत दूसरे के धन जायदाद पा तू मालिक बने के सोचत रहेउ है। लेव, आज तुहें भगवाना ना पार लगइहैं, तू यहीं बस सड़ सड़ के रहेउ, गंधाया पूरे गाँव मा। हाँ। बहुत बढ़िया किहू है बूढ़ा, बहुत बढ़िया किहू है। कम से कम दहिजरी पुतवा के ना सकल घत सकल है, और ना दिहे घत दिहे है। जैसे लागत है कि आजिन से टीबी आए गवा है, रोगी आए गवा है दहिजरी पुतवा। हाँ, लेकिन देखो, इतने इतने जायदाद के मालिक बने खातिर भतरा काटा पैदा किहिन हा। हाँ। अरे हमार पुतवा कहाँ छोड़ि के भाग्यो रे पुतवा। हाँ, अरे हमार अखिया के तरैया कहाँ छोड़ि के भाग्यो रे पुतवा। हाँ। ना रोवो ललका जिज्जी, ना रोवो, ना रोवो, सबर करो, सबर करो। जे दहिजरी कुतवा वाला भतार काटा तोहार खतवा उजार किहिन है आज के दिना, उनके सरगहूँ सून होई। भगवानों के घरा मा नाई पैठारी लागी। ना रोवो ललका जिज्जी, ना रोवो। कैसे सबरवा करी रे बहिनी, हमरा तै ससुइया के लगे दुश्मनवा, हमरे पुतवा के जनवा लई लीहिन रे बहिनी। अब का करबो, का करबो? रोई रोई से मर जाबो? आँय? मैं तो छोड़ के भागी गए तुहैं जंगलवा में। अब तू का करबो? तुहैं तो जिंदगी भर सोच के रोवे खाए। तनी धीरज धरो, सबर रखो, सबर रखो ललका जिज्जी, ना रोवो, एतना ना रोवो। जब से लड़िकवा भवा तब से दतवा गड़ाए रही भतरा काटी रे मैया। अरे हमारे पुतवा। अब तो तोहरे करेजवा के ठंडक पहुँची गए होई ना कंठाही भौजी। जाओ, जाओ आपन कलल बलल बनावो, खाओ, आ टंगरी पसार के वही मुहारा पर सूतो। तुहूँ सूतो, तोहार पतोहिया सूते। हाँ, अब का करबो, वह नादान लड़िकवा के तो जनवा लियबे किहिउ है, औरो कुछु बाकी है? हे पपटाहे बुढ़ऊ, ज्यादा बोले ना, नाही तो ठीक ना परी। हाँ, अरे लड़िकवा के खेलावत रहेन ना, लड़िकवा आए के कुआं मा बहराए परा है। हमें हमरन के कौनो हो गलती नाई है कि कौनो हो गलती हुआई। का हो बूढ़ा, झूठ बोलत हू? अरे कुल होए तो सौतेली सौतेलिया रही हैं, आपन आजी नाई ऐसने करती, हम सुनेन है अपने कनवा से, समझियो? और ज्यादा कुछ ना कहवावो हमसे। तोहरे ही पचन चाहत रही है कि ओकर लड़िकवा मरि जाए, तब आज ओकरे लड़िकवा के लाइके कुआं मा फेंक दिहू है तोहरे पचन। हाँ, देखत है बाबू भैया बहिनी लोग, सौतेली आजी हुए, सौतेली आजी नादान बच्चा के साथे मा केतना बड़ा अत्याचार किहिस है, केतना बड़ा अत्याचार किहिस है। अरे, एकर तो भगवानों के घर मा नाई पैठारी लागी कि भगवानों के घर मा पैठारी लागी जाए। हाँ। कवन बिरिछिया ये सुग्गा खोतवा बनवल्यो, सुन कई के अचरा हमार हो, सुन कई के अचरा हमारे हो। कवन बिरिछिया ये सुग्गा घरमा सजवल्यो, कवन बिरिछिया ये सुग्गा घरवा बनवल्यो, सुन कई के अचरा हमार हो।